हाँ, बताओ, का का चाहिए? डमरू भैया, सौदा लेके है। हाँ, तो बताओ, सब सौदा लेके है, मुड़ने के सौदा लेके है। हाँ। एमे लिखा है 2.5 किलो छोला। हाँ, सही कहा था। अब बताओ, ई रुपयवा कौन में देबो? उ वाला जौन आवत है भेजे वाला देबो कि हाथे वाला देबो, नगद? गबद्दू? तो गबद्दू बोला। हाँ, उनका है गबद्दू। आवत तो है गबद्दू, आवत। इधर आओ, बताइए। गबद्दू भैया, का हाल है? अरे, ठीक है। होत है तब सोते रहत हैं लोग। अतना बताओ, छोट लड़का के जन्मदिन है और सामान अतना लावे के है, लिस्ट पूरा हम बनाई लिहन है एक सामान एक है। अब इनसे सोते रहत हैं। भैया हो, ओ भैया, उठो, मैं लड़कवा के जन्मदिन है, लावे जाबो सामानवा कि नाहीं? हाँ, हो, लाओ। जाओ दुकनिया पे, यहाँ किराना दुकनिया से सामानवा ले आओ, लियो। लावे तो जाए। हाँ, अतना सामान के लिस्ट बनाए हैं, देख लियो। सब लिख दियो है। या का तुम्हें लावे के सब। तो छोले चना 2.5 किलो का करी हो? छोले चना 2.5 किलो ज्यादा मनई है ना, तो ज्यादा मनई गौवा भरे मनई में खाई है। अच्छा। हाँ। और सब आलू 17 किलो। अरे तब आलू 17 किलो लागत ना है, आलू या लागी जौन बच जाई तौन बाद में घरे खाई लीन जाई। हाँ। हाँ। बोरा यह लिहा जाई कही थे? बोरा लिहा जाओ, यह बोरवा लिहा जाओ। कि ये फाट है, यही दोसर ले लियो। हाँ। या फाट है, या देखो, या। हाँ, हाँ, तो रुको, हम दोसर बोरा दिखा देते हैं। और 5 किलो चीनी लेत आयो। चीनी? हाँ, 5 किलो चीनी, खीर बनी और चाय पत्ती ले आयो, चाय बनी। किशमिश? हाँ। 700 ग्राम, अरे 700 ग्राम किशमिश। अरे खीरिया भैया ज्यादा ना बनी। हाँ। हाँ, खीर ज्यादा बनी। 700 ग्राम। या लियो बोरा, तुम्हें चौपट के दे दिया। हाँ, लाओ बोरा। ये साफ बोरा है, यही में ले आयो तू, हाँ? साफ बोरा है। अरे मने फाट बोरा नाहीं है। हाँ, ठीक है, तब जाओ ले आओ, जाओ ले आओ, हम यहाँ घर लिपवाए उपवाए देन है। गबद्दू खिया जौन है, गबद्दू खिया ले, गबद्दू आपन मनई है, गबद्दू आपन मनई है। पर्चा, यह पर्चवा होए जानो, यही पर्चवा होए। हाँ, चलो, चलो, चलित है गबद्दू खिया, चलित है, चलित है गबद्दू खिया। गबद्दू है जानो कि ना है गबद्दू? सब्जी वब्जी तो सारा तरकारी है यार, तरकारी में तो कोनो दिक्कत ना है। तरकारी सब है, प्याजा भी है, टमाटर भी है, परिवर लिखा है जानो हमरे में, परिवर भी है, परिवर भी है, सब्जी उब्जी सब है, लेकिन गबद्दू तो ना है। अच्छा, गबद्दू का भाई? हाँ भैया। डमरू भाई, डमरू भाई, का हाल है? ठीक है, ठीक है, बढ़िया है। बढ़िया है? हाँ, बढ़िया है। कहाँ आज आई हो डरिया? अरे, वो लड़कवा के असल में मूड़न ठना है, हाँ। तो कुछ सर सौदा चाहत रहा डमरू भाई। हाँ, ठीक। गबद्दू कहाँ गए? अरे, गया है, थोड़ा मामला रहा तो उधर गया है। बताओ, कमवा का है? अरे, यही सर सौदा लेके रहा और का लेके रहा? अब बताओ, जवन चाहे जवन बताओ, का चाही? अच्छा, अच्छा, तो बताओ। देखो, सब्जी रखा है बढ़िया, बढ़िया। नहीं, सब्जी तो सब है। हाँ। हाँ, हाँ, सब्जी सब है। हाँ, बताओ, का का चाहिए? डमरू भैया, सौदा लेके है। हाँ, तो बताओ, सब सौदा लेके है, मुड़ने के सौदा लेके है। हाँ। एमे लिखा है 2.5 किलो छोला। हाँ, हाँ। और गरम मसाला पाँच पैकेट। हाँ। ओकरे बाद में 17 किलो आलू लिखा है। हाँ, हाँ। तो गम्मा नेवते हैं तो 17 किलो आलू ये ठीक है, ठीक है, जवन है तवन सब तुका दे देबै। हाँ। सब्जी उब्जी जवन होय, जवन हमार तो मन कहता 20 किलो तौल देव आलू। 20 नहीं, 50 ले लियो। हाँ। और खवाई डारो मौजा पूरा। 50 ना, अतना ना ले पाए। अतना ना ले पाए। अपने हिसाब से करो, हाँ, हिसाब से करे के काम, काम थोर मा करे के। हाँ। हाँ, ज्यादा पहुँच ना है। अच्छा, तो तू निकारो, हाँ। छोला 2.5 किलो निकारो, हाँ। ओकरे बाद में गरम मसाला पाँच पैकेट निकालो, चीनी जानो 5 किलो कहीं लायो है, बोरा वोरा? हाँ, बोरा लाए ना। लाओ। बोरा लिहान, बोरा लिहान, तो जल्दी जल्दी निकारो, लेट बहुत होत है। हाँ, सब व्यवस्था करे के है ना, लेट बहुत होत है। हाँ, जल्दी जल्दी भरो, जल्दी जल्दी। भैया, सामानवा सब? हाँ, होइगा, होइगा भैया, होइगा। निकार भेव? हाँ, निकार भेव, पूरा होइगा? लो, पकड़ो। अच्छा, अच्छा, अच्छा। होइगा सब? हाँ, सब होइगा ये में। मर मसाला होइगा? सब होइगा, सब्जी वहाँ से उठाई लो, रखा है। 700 ग्राम किशमिश भी कहीं ना। चलो, ठीक है, आओ, जा। हाँ, यही में पैक कर दो, यही में पैकेट वाला पैक कर दो। सब होइगा। होइगा सब? हाँ। सब सामान पे एक काम करो, पावती बनाओ आपन, तू आपन हाँ, बनाई के पहले उधर हाँ, पावती बनाओ, पावती बनाओ। फाट फाट बोरा दिहिन ना यार, ये तो कहा डमरू भाई बोरा दे दिहिन हमें, होइगा काम हमार, फाट फाट बोरा दिहिन। ठीक, पावती बनाओ, पावती बनाओ, पावती हाली हाल बनाओ, हाँ, चलो। हाली हाल पावती बनाओ, पावती पूरा सही सही बनाओ। हाँ, या देखो, या सब लिखे डायरी था। पर्चा में देख लो, पर्चा में देख लो, पर्चा में देख लो। चलो, होइगा। रेट ज्यादा ना लगाए। हाँ, ज्यादा नहीं, या देखो हाँ, वही कहा, हमार गबद्दू बहुत बैठे। या पढ़ लो अपन का, 7000 रुपया तार होइगा है। 7000 रुपया? पूरा सब्जी उब्जी सारा दाम जोड़ के 7000 रुपया सोझै होइगा है, सोझै 7000। तो बहुत दाम बताई दियो। अरे बहुत कहाँ है, पूरा जाए अपने कोई दूसरे से ना। पूरा दाम एक एक थोड़े का ना जोड़ाई लियो। अच्छा। दाना दाम अगर ज्यादा होई तो तू ले जाओ फ्री में, जाओ। जाओ ले जाओ तू, या देखो टोटल जोड़े नहीं, 7000 रुपया भवा है, सात। हाँ। 7000 तो भवा है, सही कहा तो। अब बताओ, ई रुपयवा कौन में दियाबो? उ वाला जौन आवत है भेजे वाला दियाबो कि हाथे वाला दियाबो, नगद? अब नगद देबे हम। हाँ, तो ठीक है, उ सब हम ना चलाए पाई थे। अरे चलो ठीक है, अरे, देखो, तू रहत ना हो, तू हियाँ अरे, हमरे भाई रहत, गबद्दू रहत है। गबद्दू का हम बढ़िया हित बंद हमार चाहित है, बैठत है। हाँ, हाँ। तो ये हमें लागत है दाम तू ज्यादा जोड़ दे। ज्यादा नहीं, अब उनका बलाई थे और तारा भाई पुराना बाकी है हिसाब, पहले वका क्लियर करवाओ तब यका लेके जाओ। अच्छा, तो 7000 बना है। हाँ। तो एक काम करो, हाँ। पैसा तो कम है, उतना ना है। तो डमरू भैया, ले रुपया गिनो। लाओ, देखो कितना रुपया है, ले गिनो, गिनो, गिनो रुपया, गिनो। ई तो कहना 4500 है। 4500 है? हाँ, 4500 तार है, वो बना है 7000 रुपया। तो 7000 है तो इनमें का है? अरे काहे ना? 4500, 4500 जमा लिख दियो। हाँ। और जौन और बचत है तो कापी पे लिख दियो। ना, ई भैया ना पे, सोझे का ना 2500 रुपया बाकी है अभी का ना यही महीना। हाँ। हाँ, ई बना है 7000। हाँ। और तू दियो खाली 45,000। हाँ। भाई 2500 ही बाकी है और पुराने में पता नहीं कितना बाकी है। अब रे गबद्दू भाई है चूतिया। हाँ। वह पता नहीं कहाँ। अरे हमार गबद्दू जौन हिताई है, तू का समझो? हाँ, तो हिताई तो उनका हम बलाई थे। हाँ। हाँ, तू पहले हिसाब कर लियो, तब हम देबे भाई सब। और काहे तू ना लिखबो बाकी हम हमार? भैया ना लिखब। अब गबद्दू बलाए पड़ी। हम भैया ये दुकान हम भैया नहीं रही थे, हाँ। नहीं रहा था, वही जाना है। हाँ। हाँ, नहीं तो हम दोनों भाई में हो जाए झगड़ा भैया। हाँ, हम नहीं जानी, हम उनका बलाई थे। एक तो तू दाम ज्यादा जोड़ लियो, पहली बात। आवत है नहीं, तू दाम वाम सब कम कराई लियो भैया, हम नहीं जानी थे। पहले अच्छा। अपन रुपया पकड़ो, सामान उधर साइड में रखो, हम नहीं जानी थे। तो सुनो पहले। हाँ, हाँ, बताओ। तो मने तू कापी में ना लिखबो? हम कुछ ना लिखब, नगद दियो तो लेके जाओ। हाँ। नहीं तो आओ नहीं। अच्छा? हाँ। अच्छा, तब ठीक है, गबद्दू बुलाओ। हाँ, गबद्दू बुलाओ। गबद्दू बुलाओ। कहाँ गए हो? अब कहत रहे हइये नहीं, तो क्या भाई हैं? अरे, आई गए होई ना बजरिया से। अच्छा, आवत होंगे। अच्छा, तब बुलाओ। गबद्दू, यहाँ आओ। बुलाओ। गबद्दू। तो गबद्दू बुलाओ। हाँ, उनका है गबद्दू। आवत तो है गबद्दू, आवत। इधर आओ, बताइए। गबद्दू भैया, का हाल है? अरे ठीक है हो दमदारे, कहाँ हो दिखाई पड़े, बड़ा दिन के बाद आए हो। अरे असल में मूड़न ठान दिन रहा ना। मूड़न? हाँ। आईसीयू ना ली हो यार। अरे सुइया आज सरसौदा लेकर सब। खाहिन पहिया उतारो। तो मने का का लीन? 7000 के सामान लीन रहा, हैं? तो उन्हें मैं खाली का 4500 रुपया देत रहे और 2500 रुपया यहाँ वो महिया कहत रहे बाकी, और जौन पुराना हिसाब ओका क्लियर करो ना, तुमका घर से निकाल दिया भाई, आओ जान लो। कापी, कापी उठाओ। यार, कापी तू अपन करो, कलम, कलम। हम नहीं जानी, हम जाइत है। और अगर हिसाब ना भा तो तुका भगाई देब घर से। ठीक है, हिसाब क्लियर करके हाँ, जाओ, जाओ, जाओ। हाँ, हम जाइत है। अब घपला ना हुए के चाही। अरे ना, घपला थोड़ी हुई। गबद्दू, गबद्दू, अब तू आपन हित बंद मनई हो, रुका रहो, बादिम पलटो, पलटो, बादिम पलटो। मने तहार मन हम दुकनिया में से निकलवा दीन जाई। समझो बात का तू, क्या है बताव? 45, रुको यार, रुको, एका पहले रेट देख लो, रेट रुकबा यार। का, ए पावती में का का रेट लगाए हैं, देखो तो। रेट सही लागे भाई। हाँ। रेट तो सही लगा है। हाँ। हाँ। यानी टोटल 4500 बना है। हाँ। नहीं, 7000 वो बना है, 4500 7000 में 4500 दीन है। 4500 दियो है ना? हाँ, हाँ, हाँ। अब पिछला देखी कै रुपया बाकी है। चलो यार, 10,000 रुपया बाकी है। 10,000 बाकी है? 10 दुई 12, 12,500 तारो वैसे होइगा। 10,000 बाकी है पिछला? यार सुनो। पिछला 10,000 बाकी है। 10,000 अब उधार दिए फिर से पलटो, फिर से हम देखा चाहिए था, हम देखा। हाँ, देख लियो भाई। हिसाब देखा चाहिए। हेराई का जूते लियो, हेराई का है? कपिया से भाग जाई, कहूँ अलग भाग जाई? बतावा तो हेराई जी, कपिया से अलग भाग जाई? हेराई गाँव लागत है, हेरे करी फिर से। रुका रहा, रुका रहा। या देख लो। देख लो, सामने तोरे कापी रखा है 10,000 के। ई 750 कब लइ गन भैया? यह चीज ये हमरे याद थोड़ी ना है, तू का लेके गयो, हमरे थोड़ी ना याद है का लेके गयो। अब उधार याद दिया, फायदा ना रहत है, यह चीज रहत है उधार दिया। 1300 रुपया ही, 1300 रुपया ही तोहार हमरे इतना समझ में आवत है। ये भैया सुनो। हाँ। तो हम तार पचरा ना सुन पइबे। हाँ। का धरो बताई। सुनो पहले। अरे रुका यार। रुका रहा, रुका रहा। तू सामान का का लियो? सामान हम लीन है बहुत। का का लियो, तू पहले ये बता। सामान बहुत लीन है। लगभग यानी कि 7000 के बना है, हाँ, 4500 रुपया तू दिए हुए। हाँ, हाँ। यानी 12,500 टोटल बनत है, हाँ, सब मिलाए के। हाँ। नहीं, 12.5 से तो 12,500 बाकी होती। अब सुनो पहले, अब तू सब जोड़ा था, तब तो 12.5 बनत है। ई नाई कहा, ई 750 रुपया, 1300 रुपया हमने नाई समझ में आवत है, हम कब लइ गए? गोभिया लेके गया रहा, याद है? गोभी? हाँ। भुलाए क्यों? गोभी। यार, यह कौनो फायदे ना है, लियो। यह से भुलक्कड़ भैया, ये है भुलक्कड़ ये। गोभी कब लइ गए है यार, हमरे कुछ समझ में ना आवत है। हे भगवान, कहाँ हमें बझाए दिहो ई जवन मनई दादा। अच्छा तो सुनो, तो सुनो गबद्दू। हाँ, हाँ, सुनो, सुनो। सुनो। देखो, तू कहा था कि अतना रुपया है। हाँ। तो हमार मतलब है, हम कब लइ गए है, कुछ ध्यान है तोरे? बरहिवा रहा तोरे याद है, पूरा मौजवा खवाए रहा, याद है कि ना याद है? भाई तोरे लड़को के बरहिवा रहा। हाँ, बरहिवा तो रहा। याद आवा? 12 बजे रतिया के सामान निकाल दिहन ना तू का। आए और दुकान तोरे खत्ते खोल के दिहन ना हम। हाँ, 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 याद आवा? याद आइगा, याद आइगा। अब याद आवा तोरे ना? याद आइगा। अब जानो कहाँ से? हाँ, हाँ। जब देबो रुपया याद आइगा। 4500 वाला उठा दिन ना। सुन ले, सुन ले, हाँ। हमार तार हिताई बंदाई की बात है। हाँ, हिताई अब यही का यार विवाद ना करा चाहिए। रही बात डमरू के, हाँ। तो डमरू के जान तो लौंडा लफाड़ी हियाँ कब्बो कदार दुकानी पावत है, तो उनके बातें लेना जा, 4500 जमा कर लियो, हाँ। और ओकरे बाद में और हमार तार हर हिसाब होन करी। हाँ, हाँ। ठीक ना है? ठीक। ले का अपन 4500 धर लियो, अब जमा कर दियो, और जोन बाकी हो जमा कर, जोन बाकी हो तो लिख दियो। ठीक है? ठीक। हाँ, और हम ठीक है। अपन सवर सूत करी चली वहवर कर। हाँ, तब सुनो, हाँ। सामान अपन लिखत और सुनो। भाई से हमरे न बताए बताए कि सामान लेके उधारे दियत है। हम का करे बाकी यार, चाहे जवन लेके जाओ, जा, हिताई मिताई हमार तहार है। भाई बतावा हमने। लेकिन सुनो, ऐसिया ले ली। आइस तहार घर भरे रही चुलिया ने मारे। बस, हाँ। बस बहुत है। हाँ। बाकी सामान यार, चाहे जवन काम लागी, आयो हमसे बात करो, तहार घर का चूल्हा नवार आइस लीन। हाँ, हाँ, तब ठीक है, लेके जा बताई। हाँ। सामान उठा फटे दे, तब ओकरे आवे से पहले लेके भाग जाओ। हम तुरंत निकली थे, हाँ, तब उठाओ। पैसा चढ़ाई देहो। हाँ, चढ़ाई पैसा, जाओ। हाँ, पैसा चढ़ाई देहो। ठीक, ठीक, ठीक। हाँ, देखो बेटी, है तो ना है, बस पूछे, पूछे तो कह दो, दे दे हमको रुपया, टोटल हो गया। ठीक, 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 ठीक। ठीक।